का हो दादा, लगनिया कैंसिल है फिर? अब भैया सुने होबे, जब लड़किए खतम होइ गए, अच्छा। तो कौन लगन होई? लइके गए लड़किया के हम खुदे गए रहे साथे साथे, प्रयागराज तक लइके गए। जीवन ज्योति में देखाए, स्वरूप रानी में देखाए, लास्ट में सब। अच्छा, तो कुछ बयानो दे रहे हैं ना? हाँ भैया, बयाना 5000 दे रहे हैं। ले, बयाना पे ले ले। कहो भैया, काहे तू जे आवत हाँ सब दुअरवा सबसे झूठ काहे बरे बोलत है? बुढ़ाई यहाँ कौन तोहरे लालच सामानी है? लड़की मर गई हो का? एक आखर तू केहू से नहीं बता सकते कि घर का लौंडा साहब हुआ रिश्तेदार से लौंडिया लेके भाग गया? हैं? बुढ़ाई गया है, बात बुढ़ा उज्जर हो गया है। झूठ बोला था, शर्म नहीं लागत यार। सही से बताओ, का दिक्कत है? भैया? हाँ, ले ले, नहीं बना, नहीं वापस करेगा। जो सरपंच सम्मुख में लगत बयानी में वापस होते। पूरी इज्जत को तरेड़ लग गए। अब तू ये बयाना वापस कराओ, झूठ बोलता है, क्योंकि लड़की मर गई। शर्म करा करा यार। अच्छा चाचा, चल रही है माँ।